अरे हम जहरी खिए गए रहे ना ढूंढी बनवावे बदे। हाँ। उ हमसे झगड़ा करत रही, कहे हमार साड़ी है, तू चोराइ के लइके गई हो। अरे कैसे जबरदस्ती कह दी? अगर कह दी हमरे मुँह में बीसन जूता उनका हम ठोक देई। सही सही बतावा। हाँ, सही कहत है हमार रानी। लेकिन उ कैसे कहत रही, हमरे बड़ा डर लागत है जवन है। हाँ? ए भैया, तू सबे के हा हो? अरे तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। गाना साना बंद करा, ई ना हमार तोहर आखिरी मुलाकात है। अरे भैया, ऊ काहे का, का होई गया? ऊ काहे के का होई गया? तोहके कहे रहे ना कि हमका एक साड़ी लेता है, साड़ी लइया के दिहा है। अरे ठीक बा, साड़ी ले आए देब, कम से कम मजबूरी कुछ समझा करा। अरे ऐसन कवन तोहर मजबूरी है, एक तो साड़ी मांगे रहे, 10 ठो थोड़ी मांगे रहे हैं। अच्छा ठीक बा, हम अब्बहे जात ही ले आए तोहका बदे साड़ी। कैसन साड़ी चाही तोहका? यही लागे बताए जा, एकदम रूप के रानी वाला तोहका साड़ी पहिराउब। हाँ, तो ऐसे ही साड़ी लइया, जहिया पहिरते मान ना पड़ोसी देख के जरी जाए। अच्छा, हम जात ही अब्बहे, हम निकरत ही। जा लेके आया। का हो काका? हाँ भैया, बोला। आज सबेरवा से हरिये किस बड़ा राउंड मारत है? ए भैया, गर है वह, समझ ला कि पेट पिरात भाई साहब, दिन भरे में चार दाएं, पाँच दाएं होइ जात है, काव करी पेट के। वह तो यार, हम सोचत है सबेरे से कौनो बात बा का, तू यार कोर नहीं, कौनो बात नाय न बेटवा, कौनो बात नाय न, बस झाड़ा फिरे गए रहे हैं। लेकिन डब्बो उब्बो त नाय लिहे हो। डब्बा का होए? हाँ। ए पागल है, ठंडी में डब्बा का होए? ए ढेला से गांड पोछ ले, डब्बा का होए? अरे बाप रे बाप, बहुत निखिल। हाँ। का बुढ़ऊ हे? हियाँ का होता? हमरे पिछोरवा का होता? हे भैया, दवाई हेरत ही। दवाई? वही चोरवा के सोढ़िया। चोरवा के सोढ़िया का करबा? ए भैया, हम समझ ल बवासीर हमरे भवा, वही के दवाई हेरत ही। अरे त यार दादा, हियाँ कहाँ मिले यार, तोहे सोढ़ हमरे पिछवारे यहाँ। जा बागी में हुआँ पउबा। वही बात है। हाँ, वैसे तोहे एक बात बताई। हाँ? अगर तोहे बवासीर जड़ से खतम करे के होई ना, हाँ। हमरे पास एक जुगाड़ बाटे। वो कौन भैया? लावा कैंची के काट देई। अरे बाप रे। हाँ। हाँ, कहो भैया, हाँ। तो हम जियब कि मरब? अरे तू जिंदा रहबा, बस थोड़ा हल्का दर्द होए बस। अच्छा। हाँ। अरे बाप, तब हम जात ही भैया, हम कैंची से अपन गांड न कटवाउब। इलाज न करउबा? नहीं, कैंची से गांड न कटवाउब। हाँ, तो जा बागी में हेरा। हाँ, जात ही भाई, जात ही। अरे बाप, का बताई, हम अपने जान बदे साड़ी लेवइया रहे, जनात न होई पाए का। अरे हमार करेजा के साड़ी चाही, अब हमका चाहे जहाँ से लियाई के देइ के पड़े। अरे हमार जान, एकदम हम अपने जान बदे चाहे जहाँ से साड़ी लियाई के देब। हाँ, हम जात ही अपने जान के वास्ते रे, हमार करेजा रे। हाय, हाय, हाय। अरे हम अपने रानी बदे त हम चाहे जवन कह दें त हम उनका बदे तैयार रही। साड़ी का चीज है? अरे उनका तो सड़िया पहिरबई करही, लेकिन अगर वो हमार करेजा अगर कह दे तो हम सारे के सरक के तरई ओनके धई दे लिया के गोड़े पे। अरे हमार करेजा, दिल खुश कइ देथिन, कहि कहि के, बोल बोल के। उनका बदे तो हम सारे के पत्थरे पे दूब जमवाई देई। ऊ का जानत हिन हमका अबे। हाँ, ले जात ही अपने। हाँ, रच के अपने रानी के हम फोन लगाई तब देखी हमार करेजा कहाँ बाटिन। अरे राम हो। हेलो, हाँ, अरे हमार करेजा, तोहका बदे हम यही सड़िया ले आए के धरे यही, तू टेंशन जिन ला रच्चौ। हाँ, अरे हमार जाने मन, अरे हमार रानी, तोहका बदे जवन तू कहबू तवन हम ले आए का। तू आवा, हे देखा, यहीं बैठा यही तोहरे इंतजार में, लेकिन एक जगहवा पे ना। हे यहीं उखिया कोनवा पे बाटी, यहीं केहू देखते ना, यहीं चली आवा धीरे से। अरे हमार सोना हो, आवा, आवा, हम रखत ही को, हाँ, फोन रखत ही, आवा तू जल्दी, हम तोहरे आस में बैठा यही कब से, मार करेजवा एकदम दग दग भा बाटे। आवा, आवा तू, आवा, रखत ही फोन, हाँ, आवा। अरे लागल गंगा जी के मेला, छोड़ा घरवा का झमेला, चला चल के करजवा जुड़ाला गोरिया, लागल गंगा जी के मेला। अरे तू तो बैठल रहबू घर में रूठ के मोरी जनिया, तू तो बैठल रहबू घर में रूठ के मोरी जनिया, कैसे टिकुली ये बिकाई, कैसे सेनुरा ये ओराई। अरे हमार रानी आइ गऊ, अरे हमार करेजा, देखा तोहरे बदे ले आई यही सड़िया न, देखा कितना बढ़िया साड़ी बा, एकदम पहिन लेबू तो समझ ले झकास लगबू एकदम। अरे तू ऐसे लपेट के का करे ले? अरे सब काव करी, रास्ता में मिल गए दुई ठे हमार संगी साथी बहेला एहन सारन, ओ देखइ लागेन, खोल के खोखवा फेंक दीन है। अच्छा, ई बात बा। हाँ, ये बदे तोहका ले आए है हम करेजा हमार, पहिन लेही त समझ ले झकास लगही एकदम। वैसे एक बात कही? हाँ? तू हमका बहुत मानत, जवन एक दाई हम कही तो ओका तू लइया के दई दे। हाँ, हाँ, हाँ। लेकिन ना, अब की जिन भुला, अब की आवे लगा ना तो ललकी लिपस्टिक लेते आए। अच्छा, बिल्कुल। हाँ। ललकी लिपस्टिक, पियरकी, गुलबकी, जवन कहबू तू, तवने हम तोहका बदे एकदम हाजिर रही लेके। हाँ, हाँ, ठीक है। आ तोहरे घर के केहू देखे से नाहीं लइ आवत? नाही, नाही, केहू देखे नाही। तो कुल मिली झगड़ा करी। नाही, नाही, झगड़ा का करी, जब देखी तब तो झगड़ा करी। चला ठीक बाटे, एका हम लइ जात हई ने, जब पहिनब तो तू देखे बदे आए, हम तोहे बताउब फोन कइके ने। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक। हाँ, हमार नंबरवा तो तोहरे लगे हइये बा। अरे, अबे तो फोन कइके बोलाया है। हाँ, उहे तो कहत ही। हाँ, चला ठीक बा, तब हम जाई। हाँ, जा, तू जा। I love you. I love you. चली? हाँ, चला। तोहका हम 50 दाईं समझाए बाटी ने, बढ़िया वाली साड़ी पहिने कर। ए त एमे साड़ी में गंधात ही, जा पुरनकी साड़ी पहिन के आउ। अरे त नइकी साड़ी में गंधात है, पुरनकी साड़ी में निक लगबै। हाँ, ओमे त निक लागत ही, जा ओका पहिन के आउ। नाहीं, हम इहे पहिन। एका पहिन जब हम तोहे लियाई न जाबै। चला ठीक बाटे, पहिन के आवत ही। हाँ। आई हो, देख ला, सड़िया ही धोइ डारे, कौन उठाई लइ गे रे राड़ी भतार गाड़ी। लागत सड़ियो के हाथ गोड़ होइ गयो बाटे, हो चलइ लाग बाटे। अरे जे हमार साड़ी लइ गया हो ना, लइया के धइ दू, नाहीं फारी डारब, ठीक बाटे। रुका अब्बे हम बतावत हई। अरे हम साड़ी हुआँ धोइ डारे, हमार साड़ी मिलत नाहीं है, केउ चोराइ लइ गयो बाटे। साड़ी नाहीं है? नाहीं। साड़ी नाहीं है तो एकर मतलब प्रोग्राम है कैंसिल। ऐसे कैसे कैंसिल? जा दूसर साड़ी लेके आओ वही कलर के। का करे हम साड़ी लेके आई, यहाँ पहिने से तू झमकावत तू, हम लेके आई, अपने साड़ी के नाहीं ख्याल रखबो तू? अरे डरवा धोइ डारे, ठीक बाटे। ए, कौन डरवा, कौन मचौना, चौमार जा घरे, प्रोग्राम है कैंसिल। सीढ़े तैयार होइ गई, अब सूजी कउर के धइ लेहे बाटी। जाई गउवा में से ना चार जनी के बोलाई ले, जाई झट से बनवाई ले। ए बूढ़ा हमरे कम नाई हइन, 12 ठे बिटिया पैदा कइले हइन। खिचड़ी बीत गया, लेकिन अबे तक कुल बन्हान नाई ना। अब एका हम अकेले परेशान होई, बान्ही छानी, तब इनके बिटियन खिए पहुँचाई। एकदम ना जीव हमार नरक होई गवा बाटई। पैदा कइके ना कुल खाली छोड़ देहे हइन। एक त घरे एतना काम बाटइ, अउ एक त ये बुढ़ऊ जवन है ने पीछे परा बाटेन। अब साड़िये पहिने है, देखावे के त परबे करे, रही जे फोन कइ देई इनके लगे। हेलो बुढ़ऊ, अरे ई कुल जिन पूछा कि हम कैसे बाटी, हम बिल्कुल ठीक बाटी। ई कहत रहे ना, जवन सड़िये तू हमका लाइके देहे रहा करिए ना, उहइ पहिरे हई। अउ ही पिछोरवा आए बाटी, जल्दी से तू आवा। हाँ, आवत है ना, चला ठीक बा, हम रखत है, जल्दी से आवा, हमरे पास समय नाई ने। अरे त लगे आई जा, बैठ जा, इतना दूरी से देखत हा जाई, चार मनई और देखई। अरे तू तो एकदम झकास लागत हऊ, बाप रे बाप, जैसे कौनो नई नवेली दुलहिन लागत हऊ। सही में निक लागत हई। अरे एकदम रच्चो कुछ कसर नाई ने। अरे तहार पसंद ना एक नंबर के रहत, एक नंबर के। अरे तो वीआईपी दुकान से लियाए रहे, 2500 के साड़ी है। हाय दैया रे, 2500 के? 2500 के तोहरे बदे, 2500 का अगर करेजा मांगतू तो हम करेजा निकाल के दे तोहका बताई बुढ़ऊ, हमार जौन बुढ़वा दहिजरक नाती में ना, उ 250 का साड़ी लइया के नाई देता, उ तो हम अपने कुल नैहरे वाली साड़ी पहिरी था। हाँ, लेकिन तू इतना नीक बाटा ना कि हमका 2500 के साड़ी लइया के दिहे। इहे ललकी लिपस्टिक लाए होता ना, तब एकदम मैच खाता। चले, अब की लिहे आऊ ललकी लिपस्टिक। हाँ, तोहका ललकी बदे ललकी ले आऊ, आ अखिया में के कजरा लिहे आऊ, कजरा रे, कजरा रे। हाँ, हाँ, लेते आया। बहुत। उ कहत रहे ना, हमरे पास समय ना, बुढ़िए जवन हमार बा ना, 12 ठे बिटिया पैदा कर छितराइ दिहे, ढूंढी बहाना एक बाटे। अच्छा। उ तो ना निकरे बहाना से। हाँ, ये देखावे के मारे हाँ, हमका। देखावे के मारे बहाना से निकरे है। भले की हुआ तू हमका जना दिखा दी, अरे हमार कलेजा रे, ये रहा हमारे मतलब। अरे रजकी रुका रहता। हाँ। हाँ, अब हाँ के देख ले तो एकदम मिर्गी तोहरे आवत बा देख के। अरे मोरे राम, मिर्गी, मिर्गी कहत हूँ कि हम अब जनात हम बेहोश होइ गया। बेहोश उहोश जिन होवा, जा हियाँ से घरे, हमहू जाई अपन काम करी। अच्छा, जा, जा। हाँ, फिर बोलाउब तो फिर आया, लेकिन अब की आया ना, दूसर कुछ लइके आया ना। ए, बिल्कुल, तोहका बदे हम काहे न ले आउब? जवन तू कहबू, तवन हम ले आउब तोहका। चला, ठीक बाटे, जा, हाँ। अच्छा, हम जात हई। बाय। बाय। जहरा, हे जहरा बाटू, तनी हियाँ आवता। हाँ, का है बतावा? अरे बहिनी, चल तू हमार ढूंढी बनाए ले, तू सीढ़िया बनाए बाटी, अब्बे जुड़ाई जाए, जल्दी से चलता। ए, ढूंढी पूढ़ी छोड़ा, तू हमार साड़िया कब चोराए ले गई बतावा? तोहरे ऐसा ना यार, तू हमार साड़ी चोराए ले गई बतावा? तोहर मनसेधू पैसा नाहीं कमाते, तू खदीर नाहीं पाऊ। अगर मांगे हो तुम दो चार साड़ी और दे दे, लेकिन तू चोराए लो हमार साड़ी हो। तोरे आठ नाहीं, ऐसा ना तोरे समझ में आए, तार बुढ़ी चले गई रही। हे बहिनी, झगड़ा जिन करा, कैसे तू इल्जाम लगाऊ हो? मुँहे से लगाए, मुँहे से लगाए, बहिनी हो। ई तोहार साड़ी है? नाहीं, तोरे भतारे का है। नाहीं, कमने में निशानी बा तोर हरे, अबे हम एका ना 2500 के मंगवाए है, आजे पहिने है। अरे, 2500 के साड़ी ले ले, ये ले ले, समकटा 2500 के साड़ी ले ले, दखनी कहिए। नाहीं हो, खाली तू ही नाहीं पहिने जान, तू हमहू पहिने जानी थे। हमार साड़ी इज्जत पानी से दे दे, बताई देतई, ठीक बाटई। तहार साड़ी नाहीं है का, दुकानी पे एक मेर नाहीं रहतई। हाँ, तो हमार साड़ी, हम अपन साड़ी चीन्हतई, ठीक बाटई। हाँ, तो ई हमार साड़ी है, तहार साड़ी ना हो, जाए के देखा, कथो कोने अतरे में धरे होबू। कोने अतरे नाहीं, गजब आउ चोराए के लेके चली गो, हमार नजरियो नाहीं पड़ी, हम धोए के डारे रहे, हमार मनसेधू बताओ, ई खातिर हमें घूमे नाहीं ले आई गवा, कहे जा कर यही साड़ी पहन के आवा। हे देखा बहिनी, ढूंढी नाहीं बनावे के बा तो जिन बनावे, लेकिन झगड़ा झंझट हमसे जिन करा, हम जनता ही नाहीं रहना इतना। झगड़वा त करबे करे, तो शिकायत हमार साड़िया पहिने, बताओ हमार साड़ी खोल। अरे बहिनी, तहार साड़ी नाहीं है, सही हम तहार नाम जहरीला ने एकदम सही बाटई। एक मारी तहार मनसेधू हो तो हम महतारी रखे होइहाँ। चाट के मर जा तू काहे ना। हाँ, चाट के मर जा तू काहे ना। मैं अपने भतारे के चटवा के मरवावा, हमका नाहीं मारे के बा। हाँ, तो हमार साड़िया दे जा हे कुकुरिया। अरे खातू नाहीं महारानी, अब ना खाबू तब कब खाबू? हाँ? खा, खा, जल्दी खा। का है? हाँ। जौन हमार साड़ी हेरान रही ना, उ चंपो चोराए के ले गई बाटे। चंपो चोराए बाटे? हाँ। अरे तो ओसी ना ले पाऊ है? अरे ओसी बहुत झगड़ा करे, मांगत रहे, उ मनते ना रहे कि हमार साड़ी है ही। ओस खुद खुद झगड़ा करबू, अपने साड़ी के ना झगड़ा कर ले पाऊ? अरे ओका कहत रहे, ओकर झटिया उचार के मारबो कर, लेकिन मनबे ना करे से। चला ठीक बा, जाए दे, साड़ी त रही। अरे ऐसे कैसे जाए दे, जा तू सीबीआई जांच लगवावा। अरे हम पगलई हू का, जितने के मुर्गी ना उतने के मसाला। सीबीआई जांच करावे जाब ना, बहुत नुकसान हो जाए। अरे जितना हम कह दे उतना करना, कलेश मचाए देब घरे में, बता देत ही। कलेश मचाओ चाहे डंका पीटे, तू ही चली जा ना। अरे जाता है कि नहीं? ठीक है। कहाँ होए नौटंकी? चुप। नौटंकी वाला दिखात है। अरे वैसे लगता है यहाँ जोकरवन की नाईं। CBI, CBI from Lucknow. अरे साहब, गलती होइ गई। हेड ऑफिस से सुनील केवट सर। अरे सीबीआई जांच करे तोरे गाँव, ठीक है? हमरे गाँव में? हाँ, केहू साड़ी हेराई गई बा। साड़ी, साड़ी त नाहीं जानी साहब, केहू के साया हेरान बा। हमरे लगे साया कंप्लेन नाहीं, ठीक बा, साड़ी कंप्लेन बा। जौने कंप्लेन रहत है, सीबीआई वाले वही करथन। केकरे हियाँ? पति के नाम विकास है, पत्नी के नाम जहरा है। अरे साहेब, उ बगलिए त बा घरा। ओकर घर जानत है? हाँ। बताओ ओकर एड्रेस। चला लिया है, चली। हाँ, चल। अच्छा साहेब। हाँ। हमका ई लाग है कि तू कौनो नौटंकी जोकर ही है। हम नौटंकी जोकर ना होई। हाँ। पहले नौटंकी में नाचत रहे। अच्छा। पढ़े लिखे रहे। अच्छा। तो हमार नौकरी लगे सीबीआई में, वो जांच करे आए हैं। अच्छा, पगलापनवा अबे तक लेकिन। बात ना समझता यार तू। हाँ। अगर सूट बूट पहन जाए, टाई वाई लगा के ना, मुजरिम भाग जाए। अच्छा। यही खातिर जोकर बन के जाए के पड़त है। अच्छा साहेब, वही में हमारो कतौ जगह देवाई देत्या। पढ़ाई लिखाई के पड़त है, ठीक बा? हाँ। चला घर दिखावा। इहे दिया। बुलाओ उनका, बुलाओ। विकास। विकास, पत्नी जहरा, जल्दी आओ, दोनों हाजिर हो। कहाँ हो, केका लिया, क्या पागल लेकर टहरावत है? हम केहू के ना टहरावत ही। तब के है, किस पगलाई के अंदर और आज हमरे दुआरे थूक देहन? साहेब है ने। कहाँ के हैं साहेब? रुको, सीबीआई इंस्पेक्टर सुनील केवट फ्रॉम लखनऊ। तू सीबीआई में है? हाँ। लेकिन शकल देखे के बाद नाहीं लागत बाटे तू सीबीआई में है। तो का कहला रे, मुर्गा काटे वाले है का? लागत तो ऐसे है। चुप रहा बदतमीज, फालतू बात न करा, ठीक है? तोहार साड़ी हेरान बा कि ना हेरान बा? अरे हमार थोड़ी हेरान है यार। केकर हेरान बा? इनकर हेरान है साड़ी। मतलब तोहर मेहरारू को ना? हाँ। अब सुना हमार बात तू। हाँ। तू कंप्लेन करा सीबीआई में। हाँ। देखा था हमरे पास मेल आई बे। हाँ। पति के नाम विकास, पत्नी के नाम जहरा। हाँ। कंप्लेन करा कि ना करा? हाँ साहेब। तो सीबीआई इंस्पेक्टर है, ठीक बा, हमारी जांच करे, हमका जांच करे दे। लेकिन एक बात बतावा। हाँ। हाई क्या जूता टांगे यहाँ? जौने में जन न लागे साहेब के। ये हमार कोड वर्ड है, ठीक है, कोड वर्ड। अच्छा। हाँ। साहेब जल्दी पता करा। साड़ी तोहार हेरान बा कि इनकर हेरान बा? अरे यार, का हम साड़ी पहनी थे तो हमार हेराए? मतलब तोहरे मेहरारू हेरान बा? हाँ, हमार हेरान बाटे। अभी बतावा। हाँ। कै बज के कै मिनट पे हेरान है? अरे तो नदीगाड़ू, अगर यही पता हो तो काहे बोलत, बतावा? ओकर ना पता ना? नहीं। ये बतावा, कहाँ से हेरान बा, कौनी जगह ओकर लोकेशन दिखावा। पीलीभीत से हेरान है। अरे यार साहेब, तोहई के सीबीआई भेज देस, हमरे घरे से हेरान है। कौनी जगह से हेरान बा, कहाँ ओकर रखे रहे, यहाँ से गायब बा, ओकर दिखाउबा? चला ओकर दिखावा। क्या दिखावा? चला। हाँ। ई धोइ डारे आपन साड़ी। केसो साहेब, डरवा सूंघत हा? रुक जा यार, सीबीआई इंस्पेक्टर है, जांच तू करे देबा कि ना करे देबा? हाँ, हाँ, साहेब, करा अपने हिसाब से जांच। एक काम बतावा हमका। हाँ। साड़ी हेरान बा, साड़ी? हाँ, साड़ी हेरान बाटे। जवन ऊपर पर के ब्लाउज रहा और साया रहा, वो हेरान बा कि बावे? उ बाटे। बाटे ने? हाँ। एक काम करा, ब्लाउज और साया लेके आवा। पहिनबा का साहेब? अरे जितना काटे उतना करा। है, लेके आ तो। अगर तुझे अपन चाहत है साड़ी मिल जाए ने, हाँ। तो ब्लाउज साया लेके आवा और चुपचाप जानते हैं, हम कौन कार्रवाई करते ओकर देखा, बीच में बोला ना टप टप। हाँ ना। दे। ए, तुम्हारा किताब पकड़ा, पेन पकड़ा। एक पकड़ा। रुक जा। केसो साहेब, सायावा सूंघत हा? अब ब्लाउज दे, ब्लाउज। अब जानते हैं, हाँ। हम जहाँ जहाँ चली, वही हमरे पीछे पीछे आवत जा, ठीक है? साहेब, एक बात बतावा। हाँ। अब पहिले सीबीआई में सूंघे भी कुकुर आवत रहन, अब तू सूंघत बाटा। पहले बात सुन ला। हाँ। हम जानते हैं ना, सीबीआई के सबसे सीनियर और सबसे जानकार इंस्पेक्टर है, ठीक बा? हमार सैलरी सबसे डबल है। काहे से हम कुकुरे वाला काम और लिखो पढ़ी वाला काम, जांचे वाला काम, हर काम करी था, ऑल इन वन है, ठीक बा? यानी मतलब तू कुकुरे हुआ? हाँ, हम सब काम करे, ठीक बा? हाँ। बकवास न करा, पीछे पीछे आवा। ठीक है। जवन चोर है ना मुजरिम, हाँ। वो तोहार साड़ी लेके ना ऐसे ऐसे गब। ए साहेब, एक बात बतावा। हाँ। तू आधा घंटा से एका साया सूंघता, लेकिन अबे तक चोर के पता था नाहीं लिया। जवन चोर है ना, हाँ। वो जौनी जौनी घूमब, जौनी जौनी गब बार बार ना, हाँ। तो वहीं वहीं चक्कर मारब, वैसे से ले चलब, जहाँ ले जाए तोहार माल रखे बा, हुआं मिल जाए। हाँ, तो जल्दी चला, अगर जब तक हमार साड़ी ना मिले ना, हमरे करेजा के सुकून नाहीं है। आओ जा। साहेब। हाँ। इतना देर से तू जौन सूंघत है ई साया ना, एका त हमहू कह सकी था। हाँ, तो सारे हाथ चड्डी हेरान बदे ही सूंघबा। हम अपने नौकरी के जुगाड़ में ही, तू तो राजू और निपोरत रहा। ए, फालतू बकवास नहीं, आवत जा। ला सूंघ के पता कैले कहाँ गई बे? कहो। हाँ, बोला। कहा था, ई साड़िया खरीद के लाई आए रहा, कतौ चोरा के लइके आए रहा? अरे हमार करेजा, ई हम खरीद के ले आए रहे, दुकाने के पूरा दस्तावेज बा, एकर पर्ची दुकान वाला दिहे बा। अरे हाँ, जहरी खिए गए रहे ना ढूंढी बनवावे बदे। हाँ। उ हमसे झगड़ा करत रही, कहे हमार साड़ी है, तू चोरा के लइके गई हऊ। अरे कैसे जबरदस्ती कह दे, अगर कह दे हमरे मुँह में बीसन जूता उनका हम ठोक देई। सही सही बतावा। हाँ, सही कहत है हमार रानी। लेकिन उ कैसे कहत रही, हमरे बड़ा डर लागत है जवन है। हैं? अरे भैया, तू सबे के है? आहा! मुजरिम एन्ने दुनू हैं, ठीक है? साहेब हो, मुजरिम के बात छोड़ा, हियाँ खुल के छिनरई होत बाटइ। अब जानते हैं, हाँ। हमार जवन काम रहा, अपन हम काम कइ दे, जवन जांच रहा, हमार जांच कंप्लीट हो, ठीक बा? एन्ने दुनू मुजरिम हैं, अगर तुसे कहबे इनके सजा देब, कहबे छोड़ देब। साहेब हो, हाँ। जिंदगी में पहली बार देखे कौनो मनई साया सूंघ के चोर पकड़ ले सा। ई बतावा। सीबीआई इंस्पेक्टर लखनऊ फ्रॉम सुनील केवट। ए, तुम्हारा हमें बतियाई दे, करे लड़वा, जब तोका कहे त हमार साड़ी चोराए रही, तै तो सफाई नहीं आदी, भतार गाड़ी, अगर तोका इतना ही पहिने शौक रहा, खदीर ले होती बाजारे से, भीख मांग ले होती, भीख हम दे दे तो करे। हे देखा, हम ना चोरा रे, ये जवन बाटे ना, ये ले जाई हमका देहे रहे। अरे राड़ो मारे ना, मर जाबू, बता दे त ठीक बाटे, हमार साड़ी दे दो ना, हम निकाल ले। अरे, अरे, ऐसे कैसे चट्ठ बनाई हम, तोरे लाज तो नहीं लागत है? अरे, कैसन लाज, काहे के हमार सड़िया चोराओ? देखा, ए, हम सही रुक सही जा। कहत ही। हमार काम कंप्लीट बा। अब बतावा, हम यहाँ जाए सके तक यहाँ रही? ए साहेब, अबे तू हियाँ 5 मिनट रुका, पूरे प्यार। ठीक बा। थोड़ा हिसाब करे के है। ठीक है। हाँ। कहो बुढ़ऊ, एक बात बतावा। बतावा। साला तहार पूरा बार एकदम पाक गा है। क्यों? तोरे मुँहे में कौ दांत नाई बाटे। ये उम्र में तू छिनरई करत बाटे। कहाँ छिनरई करत रहे हम? कम छिनरा ना या, पहले हमें बतियाई जा। का फिर तू हमार सड़िया चुराऊ माई देश भर के? हे भैया हे, हम तोसे हाथ जोड़त हई, एमे हमार कौनो गलती नाई बा। ए हमसे प्यार करत हन, हमका गिफ्ट लइया के दे रहन। अब हम ना जानी चोरा के लइया रहन कि खरीद के लइका रहन। नदी के गाड़ू, आज से हमार तोहार ब्रेकअप। अरे काकी, ब्रेकअप ना करा, कम से कम तोहरे प्यार में साड़ी चोरा के लेके आए ना, इनकर जीवन भर साथ दा। जा, दुनिया में मजा मारा, ठंडी में जा, जा। नहीं, ए हमसे कहेन कि हम बाजारे से लेके आए 2500 के, हमका ऐसे ना चाही साड़ी चोराई के, सब हमसे झगड़ा करें। देखा तोहार मेहरारू कैसे हमका अगर तू ढेर के बोलबा ना, अब ना तोहके हम उची देबे, बताए देत ही। दिखाया भी ना। जब तोहरे लगे ना पैसा रहा, त हमसे मांग ली तो साड़ी के। अरे भैया, हम देखे वहीं टांगा रहा एक के साड़ी बढ़िया देख के उहे हम कहे के ले जाए कि ये दे ए दे। बुढ़ऊ, जवन मुँहे में चार दांत बाटे न, वहू हम तोड़ देबे। भगवती लूटो तो का गाँव भरे में हमरे साड़ी देखा रे करियवा। अरे मोरे राम, अब का करी हम? साहेब हो, हाँ। जवन तोहका इनका सजा दे खोई दे दिया। इनका? हाँ। इनका जानते हैं? हाँ। हम लेके जाते हैं लखनऊ हेड ऑफिस, जानते हैं? हाँ। बद्धी कह दिए। हे, हे, हे। हाँ। साड़ी हमार हेरन बा, सजा हमहिन देब, ठीक बाटे? ए, चुप रहा, कानून अपने हाथ में ना ला, ठीक बा? एकरे लिए कानून बा। ए, इनका हम लेके जाते, ठीक बा? और सुन, तू चल हमारे ऑफिस, तोका नौकरी दिवा देब। ठीक है, चला जाई? साहेब। चल, चल, चल ससुर, साड़ी चल।